वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। खुश रहा, खुश रहा। हम तो तोहसे एकदम उबिया गए है। जब देखा यहाँ एक दुकानी बैठ के चाचा गोड़ धरत है। का गोड़ धरत है यहाँ, का बैठेला आखिर में? अरे चाचा, हमरो कुछ मजबूरी हो, घाव लागत, तोहरे दुकनिया पे गाहकी आवेलन, आइ बैठ जाइला, हमरो मदद होइ जाला, दवाई करे के पैसा मिल जाला। मलिछवन की नाय, आइ दुकानी के आगे बैठ जाबे पगलन की नाय। अरे चाचा, भिखारी ना है, मजबूरी हो तब बैठत है। मजबूरी हो, शर्म ना लागत, एको पैसा के 10-20 रुपया कमाई धरे रहा होता है, आज दवाई दर्पण ना कइ लेता, कटोरा लेके टहरत है। ए चाचा। का भैया? ते 5 रुपया के हमें कुरकुरे दे दे। अच्छा भैया। ए भैया, तनी हमार कुछ मदद करता, मुँह में घाव लग गया, दवाई लेवे क हो। ले ले भैया, 500 रुपया बा। अब ये देखा, बैठ के पगलन किया है भैया, मदद कर जाए। अब तू ऐसा चिल्लाबे कि वही सामान लेबे हमरी किया। जाए चाचा, का गुस्सात है, अगर मजबूरी हो तब बेचारा मांगत हो, नहीं तो ऐसे थोड़ो मांगत। मजबूरी ना है, सारा काहिल हो कि मजबूर हमार दवा। जाओ यार, जाओ। जाओ, जाओ, जाओ। अरे तो चाचा, तू काहे इतना गुस्सात है मर्दवा? हम खाली तोहरे दुकनिया के लगा बैठा है ना, तोहसे पैसा तो मांगत ना है। गाहकी आवत है ना, अपन सौदा लेते ना, हमार मदद कर देते हैं। अरे सारे, तै पागल है का आदमी है? यही भिखरियन की नाय तै बैठा है, जे आवत बा सौदा लेवे, ओसे तै 100-50 मांगत है, और सारे सौदा ले कि 100-50 तोके देई, दोबारा हमरे दुकानी पाई। ए चाचा, हमें एक ठे बिस्कुट दे दे। अच्छा भैया। ए भैया, हमार कुछ मदद कर दे, देखा मुँह हमरे घाव लगे, दवाई करे भरे के कोई पैसा ना हमरे पास। करे पगला सारे, फिर तै उहे शुरू कर दे, भाई तोके मने करे है, अबे नहु पैसा मांगे शुरू कर दे। अरे चाचा, का करे गुस्सात है, बेचारे के मजबूरी बाटे, घाव लगल बा, तब मदद मांगत बाटे। ले भैया, हमरे पास 1000 रुपया बा, जाके अपन दवाई कराए ले। अरे और दे ना 2-4 हजार तू। ठीक भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। हमार बिस्कुटवा दा। ले, कितना पैसा पाए रे? 1000 हम दे रहे, 500 हम दे रहे हैं, 1500 भाई। लाओ, 750 हमें दे, 750 तय धले। अब एक मिलाओ, एक मिलाओ। हे चाचा, तनी एक ठे बाबा दे दे तो। हे भैया, तनी हमार कुछ मदद कर दे, हमरे घाव लग गया, दवाई करे भाई, पैसा ना हो। ओहो राजू, एकदम चूतिया है का? हम तो खुद चाचा से उधार लेवे आई बाबा, जौन तू कहाँ दे देई? अरे सारे, ले ले बाबा, जो तैं ऐसे। ते सारे सही में चूतिया है, उ कहत बा। ओकर औकात हो सारे पैसा देवे के, ओसे का मांगे लागे? हम समझ ना पाए मतलब। समझ ना पाए, ले हमार 750 रुपया दे जाओ। ले 1000 आज ले ले, बिहान हमार 250 रुपया वापस कर दे। चल बिहान आ जाए समय से। ठीक है।